अतना खतरनाक मेहरारू हमार ही कि कौनो सामान पूछतो डर लागत है कि खाना पानी बना कि नाई बना। का करी हम, एक तो हम परिगेन पातर दूबर और मोट अक्कन भैंस घटी, ई से हमरे बड़ा डर लागत है, का करी हम। का हाल है हो काका? ठीक है कलुआ, ठीक है, का बताई? काका, काहे ऐसे तुम घुन्नान बैठा बाटेउ? माछी वाछी लागत बाटी, का बात बाटे? गर्मी आइगा तो तोहरे माछी हाँके के ताब नाई है। अरे कलुआ, का बताई, हमरे माछी लगिहैं और कीड़ा पड़िहैं, कुल पड़िहैं। जनते बाटे कि तोहरे काकी से हम केतना डराइत बाटे। एक बात पूछी काका, वही दिना काहे झगड़ा हुअत रहा? अरे कल्लू, का बताई तुहसे हम, एक दिन के झगड़ा हुए तो तुहसे बतइबो करी। हमरे खियाँ जब रोजे कचाहिन हुअन करत है तो का बताई। अरे काका, एक दिना तोहरे खियाँ बहुत कस के झगड़ा हुअत रहा। हम पूछन सुखिया काका से कि सुखिया काका, बनवारी काका खियाँ का भा है? कहिन हमें लागत है कि साँड़ वाँड़ हल गा बाटे उनके घर मा, यही से नी गुहार मचा है। अरे कल्लू, वही दिन के बात बताई दी, का बवाल भई रहा। हाँ, हाँ काका यार बताओ, ई तनी विस्तार से बताओ। ए काका, तनी ओत्ते घुसकतो बैठित त तनी बतावते हो तो मजा आवत सुनत। ससुरा, ऊ पेटुल्ला भरे खाऊ नाई, अब तू दूसरे घर के बहुत मजा लियत हऊ, लेकिन कौनो बात नाई है, त कहूँ कहूँ ई हमार हेल्प कइ दियत ही, से तोका हम ई अपने जियरा के हलिया बताए दीत है। बताओ हो काका, का बात है यार, बतइबो, काहे घुन्नान बैठा हो? अरे भैया, वही दिन के बात, खाना खात रहेन, अब डराते डराते तोहरे ई काकी से मांगेन सिरका, हम कहेन तनी सिरका दइ देतिउ। वह सिरका भैया हमरे जीव का काल होइगा काल। अतना 2 किलो का डिब्बा रहा पेप्सिया वाला, जवन एमा यहाँ लमकवा रहत है, वह लमकवा वाला रहा भैया। तब तो 2 किलो का रहा काका, तब तो खूब पिए होबो। आय, दाली भाती के साथे सुरुआ लगाई दिए होबो। अरे भैया, सुरुआ कहाँ लगावे पाएन, लाई दूनो डिब्बा उठाए के पटक दिहिन हमरे अखिया वखिया मा भरि गा। कहिन कि ई तोहरे आँखी में गड़त है, लियो, ले लियो, अघाई जाओ, खाई लियो, हिया हरन तहार नाई भरत है। दुनिया के बात हमें सुनाइन। जानत बाटे कि हम तोहरे काकी से कितना डराइत है यार। अच्छा, अच्छा, सिरकवा परि गई रहा तो यही से अतरा कस के चिल्लात रहे हो अखिया मइहाँ। अब हमरे कही कि साँड़ वाँड़ हलगा है तो उहे गुहार हुअत है। नहीं यार। हम तो सुनेन बाटे काकी तुहे मरतो ही यार काका। अरे भैया, अबही तक का मारी नाई है, बाकी सब कुछ करत ही, खाली मारत नाई ही। कहाँ गई काकी? आय, कहाँ गई काकी? अरे वही घर में यार खाना बनावत ही, हिम्मत नाई परत है। वह बैठा तो बरबरात रहेन कि पूछ ली खानवा बन गा कि नाई बन गा। अतना डेंजर मेहरारू ही कि का कही हम यार। अरे काका, एतना डेरात बाटे, एतना तो तुहे ना डेराए के चाही। अरे भैया, डेराइत नाई है, एक ठो कहावत नाई है, भीतर एक मार बहुरिया जाने, कैसे हम कही अपने जियरा के बतिया। आज तुहे बहुत मजा आवत है भैया, मेहररुआ आई जाई तब पता चली तुहे। का बताई भैया तुमसे, अब कुछ कहै लायक नाई है। अरे यार काका, कैसन बात करत हो, कुछ कहै लायक नाई है। हमसे न बतैबो तब कैसे बतैबो? हम केहू से कहै थोड़ी जाइत बाटे, हमार तहार तो आपसी मामला है ना। अरे भैया समझ लियो ना, हमार जिंदगिया बेकार है, जिंदगिया। जिंदगिया बेकार है तो कैसे सही होई जिंदगिया? कुछ तो उपाय करे के परी ना जिंदगिया का सही करे खरती। अरे यार, ई हमें छोड़ के चली जा तबो नीक रहा। अपने नैहरो नाई जाती, हिये रहती, ई नाई कहती कि 2-4 दिन का खरती नैहरे चली जाई। हम तो यह सोचत रहे न कल्लू कि अपने नैहरे चली जाए, मना हुए जहाँ चली जाए, लेकिन हम सुकून से नहीं एक रोटी अपने हाथे से ठोकित पीटित आराम से बनाइत खाइत। हे काका, अगर तू ना कह पावत हो तो हम कह दी, कह दी कि काका कहत रहे नैहरे चली जाओ एक दिन का खरती। ससुरऊ नहीं कही है करे आए बाटे, जौन कहूँ 12-1 बजे खाई मिलत बाटे, वो तू छोड़ाइबे हो का? वो मोटकी ना बनाए के दी हमें। हमरे घर मा जहाँ आग बुझावे के बजाय तू आए बाटे आग लगावे, तेल छोड़ा था ऊपर से नी। अरे काका, तू तो रिसियाई गयो। आग लगाए ना आए, हम तो मजाक करी थे, मजाक। सही बात है, आज जान गेन कि हमार बनवारी काका बहुत डेरपुआ बाटे, बहुत है। अच्छा, एक बात बताओ काका, खनवा दियत नाही बिना मांगे का? का बताई कल्लू, खनवा तो दियत बाटी, लेकिन कहियो कहियो जो खुशी मना गे रही तब तो दे देहे, और जब कहूँ तनको गुस्सा नहीं तो वही दिन के खाना हराम हो जात है। कौने नक्षत्र मइहाँ तहार इनके साथे बियाह होई गई रहा, हमरे तो इहे समझ में नाई आवत है। अरे भैया यार, कुछ नहीं, हम तो इहे सोचित है कि छोड़ छाड़ हमें चली जाती तो ठीक रहा। ए कलुआ, चुप रहो, मोटकी आवत ही, चुप रहो, चुप रहो, बोले ना, नहीं तो तोहू का उठाए के भजाए के पटक दी। कोयरवा बाले की ही बैठा बाटे, ओए? बालेन तो कोयरवा यार, कैसन बात करत हियो? मने दिया कान बाटे, बछिया उही खड़े कोयर खाती। पूरा गेड़ वैसे छितरान बाटे, तू कौन मेर बाले बाटे, हैं? कौन गेड़ तू बाल के आया है? वीडियो देखने वाले भैया बाबू लोग, सालू आदि कार्टून कॉमेडी चैनल का आप लोग जरूर सब्सक्राइब कर लीजिए और ज्यादा से ज्यादा शेयर करिए और बेल आइकन को प्रेस कर दीजिए। तो दोस्तों, वीडियो बिल्कुल भी मत स्किप करिए, पारिवारिक कॉमेडी वीडियो है, तो आप लोग जरूर फुल वीडियो वॉच करिएगा, तभी आपको ये कहानी समझ में आएगा और आपको आनंद आएगा। तो दोस्तों, आप हमारे चैनल पे बने रहिए और लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिएगा। और जो जो भाई बहन कमेंट किए हैं, उन सभी भाई बहनों को तहे दिल से धन्यवाद। तो दोस्तों, ऐसे ही प्यार और दुलार बनाए रखिए, हम आपके इस प्यार और दुलार के तहे दिल से धन्यवाद करते हैं। तो दोस्तों, वीडियो फुल देखिए और एंजॉय करिए। अरे यार, खेतवा में से मटरवा नोच के लाएन ना, वही के ढंगचवा भैंसिया खात बाटी। तू कवन मेर देखा थी कि कोइरवै नाई बाला है? हे मलकिन, खनवा बन गई यार। अबहीं बनी तब खायो, समझो कि नाहीं? अबहीं सब्जी छौंक के आन बाटे, जाई थे अब रोटी सेंकब। तुम्हें खाली बैठे बैठे भूखिए लाग रहत बाटे, कौनो काम करे न कहो, खाली बैठे बैठे 10 थरिया खाई कह दियो बस। अब का बैठ के पंचायत करत बाटे वहाँ? का पंचायत करत हो? का पंचायत करी थे? कुछ तो नहीं। पंचायतिया ना करत हो तो ई कलुआ का करे आवा है ऐसी बैठा है? एका झरसावा का कम जानत बाटे हो? ई झरसावा जहाँ आग ना लागी तहाँ आग लगाई दियत है। अरे नान भरे लड़का का तू का बोलत बाटी? कहाँ हमार जवान है कि आग लगावे जात है? हे, का पंचायत करी थे? लड़का से कौन पंचायत करबै? हम कहन कि जा देखिए भैंस खाई भई कि नाई खाई भई, पड़वा उहे खड़े कोयर खात बाटे। है नाई तो खाली बैठा रहा यहीं। जात बाटे रोटी सेक ले, तो ओकरे बाद देबे तब खायो। का बनावत ही मलकिन? का बनाइत बाटे? का बनाइत है? सब्जी रोटी बनी और का हीरा मोती बनी? हीरा मोती तो बनी ना, हीरा जवाहरात की उहे खाबो। ए, नाई तो खोपड़ी खराब करे हैं एकदम से नी। का बनत है, का बनत है? जब बने चाहिए तौन बनत है और का बनत है? हमें तो लागत है काका, तू सेवई वही खवैया हो का? हे मलकिन, सब्जी रोटी बनेबो, दलिया चौरा बनाई लेती हो। हाँ, दलिया चौरा काहे ना बनाई लेब? 10 किलो दलिया लाए हो, खरीद के धरे हो ना, रोजे रोज दाल हेरत बाटे हो। तूरे खटिया के कर, चलत है दाल हेरत है। सब्जी रोटी इनके धसबे न करी कि यहाँ चले सब्जी रोटी खाए। अरे बड़के बप्पा, दाल कम खाओ, जानत हो दाल महंगा बाटे। हम तो कहित है ऐसा ही आलू के सब्जी खाओ, झार झारा टमाटर आलू के सब्जी खाओ, रसादार बनाओ, आराम से पेटझरी न पकड़ी। हाँ ससुरऊ, ऐसा ही तो गर्मी आएगा तो पेटझरी न पकड़ी। माने के परी काका, माने के परी। हम्मा ई कहत बाटी, इन्हें का करे बैठाए हो? अरे दादा, काकी तो काकी नहीं, उनका बात कह लियो, ई तो रोज झगड़ा लड़ाई होई, रोज झगड़ा लड़ाई। ए काका, हमें का कहत रही आए? हमें कुछ कहत रही का? लेकिन एक बात बताओ काका, दुइये परानी हौ, ना लड़के हैं ना बच्चे हैं, और खाना बनावे में अतरा समय लाग जात है, हाँ? अरे यार कल्लू, का बताई, इहे बतिया तो कहेन, तब कहत बाटी, हम कहेन कि अतरा अतरा देर खाना काहे बनावत ही, तनी सौकेरे बनाई लिया करो। तब कहती, तहार नौकर होई, चली तोहरे अंगुरी पहिया नाची, तहार नौकर होई, नौकर बन के रही। अरे यार, नाई डराती, हम खुदे उनसे डराइत है। हे काका, वह तू सिरका मांगे, वह दिहिन फेंक। अब बस तू गयो डेराए, वह तुम्हें हमेशा डेरवाए रहत ही, जानबूझ के डेरवावत ही तुम्हें। अरे भैया, उनसे हम जवाबो नाई दे सकी थे यार। अब्बे बाजार बाजार जाए लागब ना, तो पार्सल लिया ठंडिया में यार। जब बाजार जाई, तब बाजार जाई, तब 2 लीटर का ठंडा ले ले आई, जब जाई तब ले ले आई यार। लेकिन वम्मन से नहीं यार, हमें एक बूंद पिए के नाई मिलत रहा। लाई बोतल भर ठंडा धई दी, अंदरवे अंदर ठंडा खत्म, बनवारी रह जात है वैसे मुंह बनाए के। यह मेर कई दिन चली यार, तहार जीवन कैसे कटी? हम तो कहित बाटे ना, कुछ करे के सोचो, कुछ करे का। ऐसे जब तू खाए पिए के नाई पायो, तो वैसे डंडा घत बाटे, वाव डंडा घत होई जाबो, झुराई जाबो, झुराई। हे काका, हमार एक ठो फार्मूला मानो ना, तो हम तुम्हें बताई। अरे यार, कैसन बात, ऐसे कुछ ना बताई दियो कि पीट जाई हम। अरे यार, कैसन बाटे हो तू, हमरे सबका इज्जत पानी मिलाए दियत हो माटी में यहाँ। ये वही कि मर्दवे मेहररुअन से डरात बाटे, हमरो सबके तो नाव बदनाम भवा। हे काका, हड़काए लिया करो, हड़काए। अबे कहो है ना कि दाल बनी कि न बनी, जैसे कहाँ दाल न बनी, वही लागे हड़काई लिया करो। लेह डंडा काट ही लागो, काटत काटत, काटत काटत, जब उनका दिया पूरा करिया करिया हो जाए, तब ताप दियो। लेकिन एक बात बताओ, उ मेहरारू होई के हमरे ऊपर हाथ उठाए दिस, तो हमार का इज्जत रह जाई? आए, तू तो कहत हो लेह डंडा लेके काटब, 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 काटब। अरे भैया, जहिया तहार बिहावा सदिया हो जाई ना, तहिया तू जान पैबो कि हम मेहरारून से काहे खट्टी केतना के डरात बाटे। ठीक है? अरे तो तू जीतिन ना पैबो का? हिम्मत से बड़ा कौनो चीज नाई बाटे, और तोहरे अंदर वह हिम्मत नाई है कि हाँ हिम्मत होए। ठीक है, एक चक्कर डराबो, दुई चक्कर डराबो, तीन चक्कर डराबो, चौथा चक्कर जैसे ही बोले कौनो प्रकार का चीज, तैसे ही ले गोदाही, काटत काटत, काटत काटत, काटत काटत जब धीरा हो जाए तब बात है बात। है नाई तो एकदम से नहीं कचुआए के बहाए दिया थी हो हमरे काका कहिया। बढ़िया नरियाए का, अब खूब कस के गुस्साए के कह दियो कि हमें दाल रोटी चाही तो चाही, यही लागे हमें दाल रोटी चाही, चाहे जहाँ से लाए के बनाए दियो। अब्बे देखो, अब्बे देखो, ई तमाशा होए लागे कि काव बतावे। चलो रोटिया सेकी तो बाटे, खाई लियो। काव बनाई है? सब्जी रोटी बनाएन है, अब बनी सब्जिया होई गा, रोटिया सेकी ते खाई लियो। और का बनाएन है, और कौन चीज बनत है? हमें दाल, चाउर, रोटी, सब्जी, सब चीज चाही, समझियो कि नाही? जाओ चुप्पे से बनाओ, तब हम खाबे, नहीं हम खाबे वाबे नाही। का कहत बाटे, दाल, चाउर, सब्जी, रोटी चाही तुहैं? हैं? जवन बना है तवन चुप्पे से नहीं खाई लियो, ज्यादा कानून बगाड़ो ना। हाँ, बताए दी थे। हरामजादा नहीं काई, चुप्पे रहा, नहीं मारब दुई झापड़ खींच के ना, तहार आँख उलट जाई। हैं, बड़ी आई है खाना बनाए, खम्मे ना दिया बाओ, हैं, बड़ी तहार रुआब हम सही। हाँ काका, हाँ, मामला ठीक है, ठीक है, बस यही पर लगाए रहो जोरो जोर। अब बहुत होइगा तहार वाली, बहुत होइगा। पानी ना सर के ऊपर जा चुका है, सर के ऊपर, समझो, समझो कि नाही? झरसहू कोइलाहू नहीं का तू कहत बाटे वा? आयो बाटे तू ये झगड़ा लड़ावत बाटे मिर्गियऊ, हाँ? दुई परानी में आयो बाटे तू झगड़ा लड़ावत हो? भागो भैया भागो, अरे बाप रे, मोटकी खेदे ही। अरे काका तू बचो, अब हम निकरेन हियाँ से नी। करहा निकरे तू, तुहे भगवती माई लइके चली जाए, तू निकरे हियाँ आए बाटे झगड़ा लड़ाई करावे। तुहे दाल बनाई के दी, बहुत तू दाल खात बाटे, खाए खाए खाओ हियाँ, नहीं हम नैहरे चली जाबे, समझो कि नहीं? इन्हें हम दाल चुराई के दी तब ये दाल खइहैं। चली जाओ मोटको भैंसिया में उठा पटका बप्पा, यही तहार निकल जाई सब चर्बिया, जौन चर्बियान बाटियो ना, तहार चर्बिया हम यही झार लिया बाए। यार हिम्मत नाई बाटे कि तू हमें हाथ लगाई दिया, हैं? बहुत तोहरे गर्मी चढ़ा है, मुस्टंडऊ नहीं के। हरामजादा नहीं का, अब हम जैसे चाहबे वैसे तू रहबो, तब तक तुहें राखा बनाई, हम राखा बनाई। बनाए बनाए दीत बाटे, खात बाटे, और ऊपर से भी भाव मारत हो तू। अपने हाथे जब बनाए बनाए खाबो ना, तब तुहें पता चली, तब पता चली तुहें। आयो ना हमरे किनारे, बताए दीत बाटे। तोहरे किनारे आई तो का करबो, का करबो तू, हैं? तोहार हथवा गोड़वा तूर दिया, और का करबै, और का करबै? आओ तूरा हथवा गोड़वा, काहे पिछड़त बाटे हो? काहे पिछड़ा जात हो? आओ तूरा, देखी कौन मेर तूरत बाटे मिर्गियऊ। तोहरे इतना हिम्मत नाई है ना कि तू हमरे हाथ लगाई दियो, तू हमरे उंगली छुआई दियो। ठीक है, तोहरे समझ में आवा कि नाही? तुहे हम ऐसा नाच नचाइब, ऐसा नाच नचाइब ना कि ये गौवा मोहल्ला टोलवा पड़ोसिया में केहू ना नाचा होई। चली जाओ हरामजादा, वैसी से चली जाओ बस। ना जाबे, ना जाबे, ना जाबे, का करबो तू, का करबो, ना जाबे? जेतने नाई बोली था, वतने मूड़े चढ़ा जात बाटे, हैं? वतने चढ़ा जात हो तू। से गटिया पकड़ के ना चाप देबे, बच्चा जाबो, भगवान का प्यारा होई जाबो, हैं? हरामजादा नहीं का, रुक जाओ, रुक जाओ, उठ पाई तब तुहें हम बताई, हरामी नहीं का, रुकी रहो हरामजादा। सही, देखी कौन मेर हुमसत बाटे, हैं? देखी कौन मेर हुमसत बाटे तू। तहार ई मजाल कि हम्मै मरबो, हम्मै मरबो तू। हरामजादा नहीं का, जतना नाई बोली था, वतने तो सिधाई का फायदा उठावत बाटियो, हैं? सिधाई का फायदा उठावत हियो। हरामी नहीं का, तुहे बनाए खवाइबे खायो, जौन बनाए बनाए खवाई थे चबियान बाटेउ ना, खूब खाबो तू, खूब खाबो। जब चली जाओ नैहरे तू हम्मै मारत बाटेउ, हैं? आज तक के तहार हिम्मत नहीं पड़ा रहा, अब तू बड़का शेर बना हो, शेर। मटकना नहीं का, तू का सोचत बाटियो, हैं? तोहरे बिना हमार घर उजर जाई? जा, जा, तोहरे बिना कौनो हर्जा नाई है रे मोटकी भैंसिया हथिया, भाग जा हियाँ से नी। जा, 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 निकल, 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 हम बनाए खाई लेब दुई रोटी, ठोक लेब, जा, कौनो जरूरत नाई हमें मेहरारू का यहाँ। हाँ, हाँ, तोहरे बहुत अंदर आइगा है ना, नहीं भीगी बिल्ली घर डेरात रहे हो, ई कलुआ आवा है कुछ ना कुछ कही थी, तब्बे तोहरे आज गर्मी चढ़ा है। मिले मिर्गेहू तब बताई कलुआ दहिजरी पुताऊ का यहाँ, चली तब बताई उन्हें हम। ई तो कलुआ एक दुई तीन होई गवा। हाय रे बाप, ई कहाँ गवा? हमें चढ़ाई के अपना निकल लिहिस। कहा मोटकी ज्यादा हमें खूनिस नहीं, नहीं जहाँ चढ़ के हुमक दिया तहाँ हमार पजरिया उजरिया करकराई जात। अब्बे तो हमें मार डारत मोटकी, ई कलुआ के कहे में हम झगड़ा कइ लिहन, अउ अपन निकर गा आराम से नी। हम्मे मरिहैं, हम्मे? ऐसे जब होते तब हम्मे ये मरिहैं? आज तक के हमरे उंगरी नाई लगाइन है, ये बड़ा मर्द बना बाटे, दादा हम्मे मारत है ये। हरामजादा चली जाओ, लौट का आयु ना कबो। हाँ, बता दी थे तुम्हें। काहे तोहार डर पारा है? अइबे ना लौट के, जब हमार मन कही तब जाबे, जब मन कही तब अइबे। समझो, तुसे डराई तराई त नाई है हम। जा मोटका जाओ, देखी था हमें मेहरारू नाई मिलत थी, हम दूसर मेहरारू लेके अइबे दूसर। लावो मेहरारू, देखी कौन मेर तू मेहरारू लावत बाटे, तोहरे हिम्मत है मेहरारू लावे भरे का? मोटका तू अबही हमार हिम्मत नाई देखी है, अबही तू हमार असली रूप देखी नाई है बनवारी पांड्या का। बनवारी पांड्या का असली रूप देख लिया ना, तो ई घर में आवे तोहार हिम्मत ना पड़ी। लावो तू रखो तो दूसर मेहरारू, देखी त कौन मेर लायक दूसर मेहरारू रखत बाटे हो। तोहरे इतना पावर नाई है कि तू दूसर मेहरारू लाई राख लियो। का करबो, का करबो दूसर मेहरारू लेबे तो, हैं? का उखाड़ लेबो तू हमार? तहार उखाड़े के नाई, तहार हम ऊ हालत करब, ऊ हालत करब ना कि कबो मेहरारू लावे का सोचबो ना तू। जा, जा, तोरे घत बहुत मेहरारू देखे, निकल ऐसे से मोट भैंस हाथी, न तोरे कौनो मुँह घत मुँह नाई, और पिछवाड़ा घत पिछवाड़ा नाई है, हाथी घत हाथी ही एकदम से नी, चली ही मेहरारू बनत ही है। ज्यादा चिल्लाबो ना, तब ही बेगवा धई के, आ अब्बा जवन नाई होई, तवन ही हुए लागी, बताए दी थे। हाँ, कि तो सुधर जाओ, सुधर। बहुत तू अकड़ा था, बहुत। जा थी मोटका, जा, आयो ना लौट का आए। तो समय बताई के लौट के आई, ओके जाई। भईने लगे फोन करबे, भईने कली बलाए, आराम से मामा और भईने बनैबे और खाबे। हेलो, नमस्ते मामा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भईने, का हाल चाल है? मामा का अपने यादव नाई करत हो। अरे मामा, बहुत दिन बाद याद करे, का बात है? अरे भईने, जनता ही बाटो कि तहार मामी कौन मेर बाटी। मामा तो बहुत परेशानी में है। का बात है मामा, कौनो बात है का? हाँ भईने, का बताई, तोहरे मामी से झगड़ा होइगा, तहार मामी घर वर छोड़ कर चली गई। लेकिन काहे मामी छोड़ कर चली गई तुम्हें मामा? अरे भईने, का बताई यार, तहार मामी बनाए रही जौन सब्जी हमें नाय पसंद है, उहै सब्जी वह बनावत बाटी। तो हम कहेन हमें दाल चाउर सब्जी रोटी चाही, यही खरती होई गवा झगड़ा। हे भैया, हम तो कहित बाटे हिये चला आओ, तब आपन हम सुख दुख सब तुमसे बताई। अब फोने बताए कौनो मजा नाई है। अच्छा ठीक है मामा, ठीक है। अच्छा अम्मा से पूछ लीत है, तो फिर हम बताइत है तुहैं। हाँ हाँ, दीदी के बताइ दियो कि मामा बलाइन ही, दीदी रोकिहैं ना। लेकिन मामा, मामी तो नीक बाटी। आवे क होय तो भैया आवो, और नाहीं रखो फोन, हमार दिमाग ना चाटो, बताए दीत है तुहैं। बड़ी नीक ही मामी, अबे आइ जाए, 6 महीना रहि जाए तो मामी हियाँ पानी ना पूछे, मामी का बहुत तारीफ करत बाटे। बहुत इनका दिमाग खराब है, बहुत दिमाग खराब है। जब अकेले बनइहें खइहें तब इनका दिमाग सेट होइ जाई, तब इनके अकिल ठिकाने आई, अभी अकिल ठिकाने नाहीं आवत है। जाइत बाटे, जाइत है, आराम से नी अम्मा किहाँ रहबे 6 महीना 7 महीना, तब अइबे लौट के, मरे धसे जाए, घर दुआर बिलाइ जाई, तब ठीक रही। देखत ही बहिनी, आय, अतना अतना काम करो, मर्दे तौने पर गिनत नाई है, जुरते धोए धाए के धइ दियत बाटे। घर संभारे खातिर का से का करे परत है। दिन के दिन खेते में बिजी रहो, दिन के दिन कहूँ ना कहूँ कामे काम करा करो। ऊपर से नी मर्दन के नखड़ा आवत है, नखड़ा। अरे खाए खाए चर्बियान है ये ना, यही से चर्बिया झर जाई तब दिमाग ठंड होइ जाई। हो रनिया कहाँ गई छोड़ मकानवा हो, हो रनिया कहाँ गई छोड़ मकानवा हो, के बनाई, के बनाई भोजनवा हो, रनिया कहाँ गई छोड़ मकानवा हो। का हो काका, खायो आयो? चुपे रहो, बोले ना, बस बताइ दीत है तुहैं, बहुत होइगा तहार वाली। अरे यार, हमें काहे डांटत बाटे वाए? हमार कहे के मतलब है खायो आयो, तो तू तो रिसियाई गयो जुरतै। ससुरऊ नहीं कहे, हमें लड़ाई के तो जुरते भाग लिहो, हैं? ई नाई कहो कि हाँ, अबे मारा जाए लगिहैं काका तो बचाइबे। भाग ना ली, तब चली हाथ गोड़ तुराई, हाथ गोड़ थोड़ी ना हमें तुरावे खाए। हम कहेन भाग ली, अब जब हमें यक्का हूँचा धई देती ना, तो हमार ही राम राम सत होई जात, यही से हम एक दुई तीन होई गएन। अरे यार, बच गएन, हमहू क ढकेल दीस मोटकी, मारे रिस के हम ओका मारेन एक लात कर हियाँ पे हियाँ यार। वो पता नहीं का सोच के हमें कस के काढ़िस नाई, नहीं तो आज हमार हड्डी पसली एक्को ना बचत। हमें तो नाई विश्वास होते कि तू एक लात मारे होबो। अरे तू टाइट होते हो ना, तो वो डर के मारा जुरते दलिया बनाई देती, खाते हो तू। हम देखेन बाटे काकी वही लंगिया जात रही। कहीं नइहरे रिसियाई उसियाई का, कहत रही अब ना अइबै, हमहू कहेन दूसर मेहरारू ले अइबै, हमहू नाई डेरानेन। अच्छा बताओ, खायो आयो कि नाई? अबही कहाँ खाएन, वह आइन हा गोहरावे कि चलो खाओ, रोटिया सेंकित है, तो रोटिया सेंकिन नाई हो, झगड़वा पहिले न होई गवा। हे काका, पैसा रखे हो लाओ दियो, और जाई बजारी से लाई, आराम से नी मस्त मोला खावा जाए दोनों जने, ठीक है? हम तो कहित बाटे लाओ 50 रुपया दियो, और 20-20 वाला बर्गर ले आई, और 10 रुपया का ले आई चाट, बस होई जाई दोनों जन का खाए भरे का। जाए दियो का, उनके बिना उपास मरबो? उपास ना मरबो, जब तक कल्लू जिंदा है ना, दुकानी से लाई लाई तुम्हें खूब खवइहैं, खाली तू पैसा दिया करो बस। अरे कल्लू यार, हमें टेंशन नाई है खाना बनावे, हम बहिने का बलाई लिहन, हमार बहिने उते होइहैं खाना बनावे खरती। आए? हाँ, मामा बहिने आराम से बनाइब अउ खाब, मोटका गई जाए दियो मोटका कहियाँ, हमें कौनो टेंशन दिक्कत परेशानी नाई है। हाँ, सही कहत हो काका, वह बनइहैं, हम दोनों जने आराम से खावा जाई। अच्छा, अच्छा, तू काहे खाबो, हैं? हमार बहिनवा है नाई, तहार दीदी नाई खाना बनावत ही, हैं? तहार अम्मा तो नीक नीक खाना बनौते ही घूंघूट तरी। हम तो कहित है ना काका, आज राती कहिया लाओ बनावा जाए भौरी और भरता। भौरी भरता हमें बड़ा नीक लागत है, यही से हम कहित है लाओ भौरी भरता बनाए के खावा जाए। बहुत नीक भा चली गई, बहुत कचाहिन करत रही, रोज कचाहिन, रोज कचाहिन, वकै कचाहिन ओराई नउवै नाई लियत रहा। अरे काका, हम वही देखेन रस्तवा मइहाँ भैया एकदम से लाल पियर रही, मारे डर के हम भैया चुप्पई लुकाई गेन। हम कहेन गई चली काका के लगे, देखी का हाल चाल का खबर है। अतना तुहें दिमाग दिहन तहार, इतना हिम्मत बढ़ायन, लेकिन काका तू हम्मे ई बर्गर नाई खवाई सकत हो कि हाँ हम्मे बर्गर खवाई दियो। हाँ, कहाँ से बर्गर खवाई दी तुहें? बर्गर धरे बाटेन हियाँ, रुपया धरे, हाँ, न बर्गर खाए भरे का। मेहरारू भगाई दिहो, भैंसी के चारा के काट के लाई? तू जाओ काट के लावो। हमार बिटीवा कैसे अकेले आवत ही? आए? अब अकेले रहिए, बनइहे, खइहे, तब पता चली। जाबे नाई 2-4 महीना, अब रहबे, होली बाद देखा जाई, नहीं तो जाबो न करबे। हैं, रह लिए जितना रह पावे, अपन राजपाट लेके रहें। और अम्मा, का हाल चाल है? अरे बिटिया, अकेले कैसे आयु है? ए अम्मा, हम कहेन कि हमरे अम्मा के सरसों उरसों कटत पिटत होई, तो चली अम्मा के अपने सरसों उरसों कटाई पिटाई आई। हाँ, अच्छा बिटिया, अच्छा। ए बिटिया, अकेले कैसे आई गई बिटिया? ए अम्मा, एक जने है नाई जे तहार दामाद, बहुत अकड़त रहे, गुस्सा लाग मारे रिस के चली आयन। हम कहेन जाइत बाटे, ले लियो, अकेले रहो तू। ए बिटिया, काहे का अकेले चली आई, का भवा? कहीं नी, सब्जी रोटी बनाए, हम कहेन चलो खा ले, रोटिया सेकी थे, खावा करो गरम गरम। कहा थे हम दाल ही खाबे, हम दाल खाब तो दाले खाब। बाबे। बताओ अम्मा, दाल चाउर बनाओ, सब्जी रोटी बनाओ तो समय नाहीं लागत है। अरे तो बिटिया हो, तनी भर छोड़ देती दामाद भरे का दाल, उनका दाल ही खाए जरा रहा तो खाई लेते। कहेन कि अबई खाई लियो, बादी में बनाई दिया भाई, लेकिन नाई माने, एकदम से अकड़ाई लागे। कहिन कि अरे हमें लागत है ना, एक ठो लड़का बाटे कलुआ, मने वही नान भरे का लड़का है, लड़कन के कहे में वही आई गए हैं, वही लड़का भड़काइस बस वही कहे भड़क गए बाटे हैं। गुस्सा बहुत लाग रहा, उन्हों का खेदे रहे, पकड़ नाई पाए ना, ने पटकी उठाए के छितराई जाते। तब अम्मा हमहू का मारी दुई चार झापड़, हमहू ढकेल उकेल दिहन। गुस्सा लाग रहा, हम कहन जाइत बाटे रहो, मारिन उड़का एक लात हमरे करिहई पहिया, करिहा एकदम से ऐंठ गा जुरता है। हे बिटिया, तू गलत किहू, दमाद बाबू का ढकेले पकेले भरे के नाई रहा। पति परमेश्वर होत बाटे, पति चाहे एक झापड़ मारिस, चाहे करिहा तूरिस, चाहे हाथ तूरिस, मना हुए गोड़ तूरिस, लेकिन पति परमेश्वर होत है। पति के ऊपर ही कबो लेडीज का हाथ न उठावे चाही। ई गलत बात है बिटिया, कबो पति कहिया झिटके पिटके भी न चाही। ए बिटिया, अगर दमाद बाबू दाल मांगत रहे तो दाल तुहें दइ दिए चाहत रहा बनाए, कह देती हूँ, अब दाल बनाए में कै घड़ी लागत है, कुकर में छोड़ देती हूँ, वहलंग रोटी सेंका करती हूँ, वहलंग दाल भी तैयार हो जात। दाल चाउर पट से नी चाउर छोड़ देती कुकर में, यहाँ हो जात है। मांगत रहे तो का बनाए डरती तो उन्हीं अकेले ना खाते, तुहू खाती हो। लेकिन एक बात बताओ अम्मा, तीनों चारों जून के दाल बनाए के दे पाई? आए खाली एक काम तो रहत नाई है, भैंसिन का चारा लावे जाओ, गोबर पाथे जाओ, लकड़ी के जाओ, खेते काम, लाही वाही अबही काटे लायक नाई भाई, पछरा है, तब का करी हम अकेले? ए बिटिया, केका खातिर करत है मने, आए? मने इंसान काहे खातिर काम करत है? खाही खातिर करत है ना। दुइये परानी रहे हो, चाहे जौन चीज बनाए डरती, दुइ जने खाए लेते हो। और इहो तो नाई कि हाँ लड़के बच्चे रहे, अब भगवान तुम्हें सबका लड़के बच्चे दियबई नाई किहिन, आए, नाई लड़के बच्चे खवैया होते तब तो और बनावे पड़त। ए बिटिया, तोहरे तो कौनो चीजी के कमी नाई बाटे, खेत खरियान एकदम सेनी भरा जरा बाटे, ई नाई है कि हाँ कौनो चीजी के कमी हुए। तो जवन दमाद बाबू कहे तवन बनाए बनाए उन्हें खवावा करो बिटिया। लेकिन अम्मा हमेशा उनका आदत नाई ठीक है, जब होत है तब देख देख जरते रहत है हम्मे। हम नाई मानित है बिटिया, हमार दमाद ऐसे नाई बाटे, हमार दमाद बहुत सुतार बाटे, बहुत शुद्ध बाटे वाए। ए बिटिया, हम्मे ई बात अच्छा नाई लाग, जवन तू दमाद बाबू का यहाँ ढकेल दिहो, दमाद बाबू का ढकेले भरे के नाई रहा। ए अम्मा, लाही पेरकी काटे लायक होई गा है, बस 2-4-10 दिन में होई जाई, ओकरे बाद ही में यहाँ उन्हें पता चली। जाबे नाई अबही हम, रहा अकेले रह लें जतना रह पावे, बहुत हमार जीव जा डारिन ही वाए। ए बिटिया, हम तुम्हें भगाई त नाई बाटे कि हाँ तू भाग जाओ, जै दिन तहार जीव कहे तै दिन तू रहो हमरे घरे। समझाइत है बिटिया, तोहरे अच्छे के लिए ही समझाइत बाटे, समझियो? अगर बनैबो घर दुआर तो तू आपन बनैबो, दूसरे के तो बनैबो ना, और बिलाई तो तोहरे बिलाई बिटिया। लेकिन अम्मा कुछ दिन अकेले रहिए ना तो उनके समझ में आई जाई, उनहु कम नाई बाटे, बहुत खोपड़ी गरम कई दिया थे। हे बिटिया, तू कम नाई बाटी, तू बहुत गुस्सात बाटी, तहार गुस्सा हम जानित बाटे, ठीक है? जब होत है तब तू हमेशा गुस्साने रहती, तोहरे खोपड़ी पर हमेशा गुस्सा चढ़ा रहत है। अब तू हमरे ऊपर रुआब देखावत बाटी, ओए, सारा गलती हमरे निकारत बाटी, अपने दमाद के नाई निकारत गलती। ए बिटिया, तोहरे अच्छे के लिए समझाइत बाटे, मर्दे से हमेशा मेहरारू का झुक के रहे के चाहिए। ई नाई है कि हाँ मर्दन के सर पर नाचे के चाहिए, मर्दन के सर पर नाई नाचा जात है। पति परमेश्वर होते, जौन पति कहे ओका करे के चाहिए, ठीक बाटे? तब्बे घर द्वार अच्छे से चलत बाटे। अम्मा जौन में तू बोलत बाटी ना, जैसे कि हम उनके खोपड़ी पहिया नाचित बाटे। दुई परानी में केकरे खियाँ झगड़ा नाई हुअत बाटे? आज के समाज में या आज के जमाना में केकरे खियाँ झगड़ा नाई हुअत है? जा बिटिया, बेग वेग अंदर धयाओ और रहो, हम ई नाई कहित बाटे कि हाँ तू चली जाओ। हे अम्मा, तू का सोचत ही कि ऐसे डांट फटकार देबे हम चली जाबे? हम जाबे ना, हमार नैहर हुए, हम कहूँ ना जाबे। अब फगुई खाई लेबे, ओकरे बाद जाए कोई तो जाबे। हे अम्मा, चलो तहार लाही वाही पेरकी कटाई दी, कटाई के ओकरे बाद में पिटाई उटाई के धराई दी, तब जाई आई। आपन घर द्वार सब बिलवाए दिया थी, आई ही हमार यहाँ सम्हारे, हमरे घर से इनका बसर हुई, अपने घरे इन्हें रहे के चाही, तब आई ही सम्हारे आए। जय राम मामा। जय राम भइनी, जय राम। आओ भइनी, आओ बैठो। अरे यार मामा, मामी कैसे चली गई? मामी होतिन तब भेली और पानी लइके दौड़ती, और तू खटिया बैठा हो। जानत हो मामी तहार कैसे बाटी, ओका बतावे तो है नहीं। ऊपर से मामी का कहत बाटे भेली पानी लइके दौड़ती। आए झूर पानी तो लइके दौड़बे न करती, भेली पानी लइके दौड़ती। तू सभे आए जात बाटे तबो तहार मामी तुहें देख के जरते रहत ही। हे मामा, चाहे जितना मामी खराब ही ना, लेकिन जिंदगिया तहार उन्हीं के साथे कटी। अब शादी विवाह होए के बाद ही चाहे आदमी अच्छा रहत है चाहे लेडीज, 100% में से 95% तो मियाँ बीबी में खटपट लागे रहत है। 5% ऐसे होइहैं जो मियाँ बीबी दोनों सहमति से काम करत है। अरे यार, तुहें का बताई, तहरे मामी का आदत जानत बाटे। अरे, कौनो हद होत है यार, जब होत है तब भड़काए नहीं है, जब होत है तब डटबे करिहैं, हमेशा कुछ ना कुछ बोलते ही रहत बाटी। बताओ यार, हम कितना बर्दाश्त करी, कितना बर्दाश्त करी हम? अरे, हमरो इज्जत है कुछ, ना देखिहैं छोट, ना देखिहैं बड़ा, बस हरदम हरदम भड़काएन रहत बाटी। आए, हमहू तो इंसान होई, हम कहूँ राक्षस थोड़ी ना होई, हमरो इज्जत है, हमरो मान है, सम्मान है। अरे यार, हम तो डेराते ही रहेन, लेकिन जौन कलुआ ना आवत है, सुखिया का पटीदरवा के लड़कवा यार, उहै हम्मे हिम्मत दिहिस, कहिस काका यार, लड़ि जाओ जुरते, डेरायो ना। बहुत हिम्मत दिहिस हम्मे कलुआ, तब हम लड़ पाएन है तोहरे मामी से यार, नहीं हमरे कहाँ हिम्मत है तोहरे मामी से लड़े भरे का। अरे यार का बताई, एक दिन का भा, हम कहेन हम्मे पराठा बनाई दियो यार, लाइ के मुँह पे यहाँ अलुइया मार दिहिन यार, पराठा बनावे के बजाय में। एक दिन सिरका माँगेन, सिरका के डिब्बा लाइन पटक दिहिन। बताओ केतना तोहरे मामी के हम सही आए, केतना हम सही। अरे बर्दाश्त के भी कौनो हद होत है। हे मामा, एक बात बताई, बुरा ना मान्यो तू। हाँ हाँ बताओ, का बतावा चाहत हो? तू ही खोपड़िया पे यहाँ चढ़ाए बाटे मामी का यहाँ तू ही, तब आज उ नतीजा भुगते के परत है। तब तो मामी का पहिले बहुत लाड प्यार करत रहे हो, कहत रहे हमार रानी हुए रानी, हमरे दिल के टुकड़ा हुए, आज दिल के टुकड़ा भड़क गई। सही कही थे मामा कि गलत कही थे? रिसियायो ना मामा, बताओ यार। हाँ, ई बात तो सही कहत हो भइनी, ई बतिया दीदी कहत रही, तहार अम्मो कहत रही कि भैया आज भौजी का मुड़वा चढ़ावत हो ना, एक दिन ना एक दिन पछताबो। लेकिन का करी यार, कुछ ना कुछ तो अब का बताई, कुछ कहतो नाहीं बनत है। वह वाली हाल है कि शादी के लड्डू खाओ तो पछताओ, न खाओ तो पछताओ। मामा, आज तू छूट अगर मामी का ना दिहा होते हो ना, तो मामी तोहरे ऊपर चढ़ के ना बैठती, तोहरे निचवे रहती। लेकिन मामा चलो हटाओ, मामी तो रिसिया चली गई, अब का होई, आगे का होई? कुछ ना भइने, कुछ ना होई, चाहे आर होए चाहे पार होए, उन्हें हम न लावे जाब, न फोन करब, न फकड़िया करब। अब मना होए मरे, मना होए धसे, हमसे नाई मतलब है, वह हम्मे नाई तो हम उन्हें नाई, बात खतम। अबहीं तक के उनसे हम डेरात रहेन ना, लेकिन अब 1% नाई डेराइत है, 1%। काहे कि जितना गुस्सा क्रोध रहा हमरे अंदर कूट कूट के भर गा बाटे। अब उ हमार शांति, अंदर के हमार शांति चली गई ही। आत्मा अब हमार क्रोध से भरपूरित है। मोटका से हम डेराइत नाई है कि मोटका से डेराई। हे मामा, तू तो जवन मियाँ रिसियान हो, हमें तो लागत है ये गुस्सा के कारण है कि दूसर शादी करबे हो का? अबे तक तो नाई सोचत रहेन भइने कि कब्बो जिंदगी में अपने हम दूसर मेहरारू लाइब, लेकिन अब हम मेहरारू ले आइब। अब माने वाला महके नाई हन, हम मेहरारू जरूर लाइब। अरे मामा यार, ई कुल ना करो यार, केतना बेइज्जती होई दूसर मेहरारू लेके अइबो तो आए, केतना बेइज्जती होई, पता है कुछ? इज्जत मान सम्मान गाँव गढ़ी के और दुनिया का ड्रामा होई कि ना होई ड्रामा? अरे यार, चाहे जवन होई, लेकिन उनसे हम कचाई गएन है। जितना उनसे हम प्यार करत रहेन, प्यार करे के नतीजा ई होई, नतीजा। उ तो बात सही है, लेकिन हमें तो लागत है कि मामी आइ जइहें दुइ चार दस दिन के बाद। होलियो नकचान है, अब लागत है मामी होली होली खाई लेहें तब अइहें मामा। ओ बड़की जीजी, बड़की जीजी। अरे मामी नमस्ते। नमस्ते भैया नमस्ते, कहिया आयो है? ए भैया, तोहर मामी कहाँ गई? आहा लियो, गाँव पूरा जर गा, मामी कहत ही कहूँ लत्ता गंधात है, वह वाली हाल है। मामी के यहाँ झगड़ा भा, झगड़ा लड़ाई कइके मामी गई नैहरे, तू गाँव में रह के नाहीं जान पाई है। नैहरे गई बड़की जीजी, हमसे बतइबो नाई किहिन काहे नैहरे चली गई। का भा रहा भैया, कहू के तर तबियत खराब है? अरे नाई रे छोटकी, तर तबियत नाई खराब बाटे, जनते बाटी कौन मियर ही वही मोटको भैंसियो, कहेन कि हमें दाल बनाई के दे दे, दाल नाई बनाइस आए, जब होत है तब अपने मन के खाना बनाई दिए थी, जब हमें सब्जी रोटी नाई खाए के रहा, हमें दाल चाउर सब्जी रोटी खाए के रहा, कुल खाना खाए के रहा, तब वो ये मानी नाई, जब होत है तब अपने वाली ये करत ही, जब होत है तब अपने वाली करत ही। तू ही बताओ कितना हम बर्दाश्त करी आए? हाँ बड़े जने, ई बतिया तो सही बात है, बड़की जिज्जी तब अपने वाली तो करते ही। यही सेनी मामी गुस्सा के चली गई, मामी मामा में होइगा झगड़ा, और मामी तू जानी नाई पायो। अरे उहै हमरे नैहरवा बियाह रहा तो कहेन चलती बजारी, तनी साड़ी धोती खरीदे के रहा, वहै गयन नहा, आयन नहा। अरे अब गई नैहरे, साड़ी और धोती मारो गोली, मना होए जहाँ गई ही, हमसे नाय मतलब है, साड़ी धोती खरीदे मना होए उछिंद होई जाए। अरे बड़े जने, हम उन्हें नाय कहित है, हम अपना कहित, हम अपना लिए जाइत। तो उहै कहेन बड़की जिज्जी बजरिया चली चलती, तो आयन तो घर ही नाय ही, पता नहीं कहाँ चली गई। गई ही नैहरे, सुनाई नाय परत है, हैं? तोहरे सब जनी बहुत बातू नहीं बनत ही, चली जाओ ऐसी सेनी। नीक करत रही बड़की जिज्जी, बड़े जन का हमेशा जब डांट फटकार के राखत रही तब्बे इनके दिमाग ठंड रहत रहा। यही में नशा देखाए होइहैं तब्बे तो बड़की जिज्जी चली गई ही। बड़ा ऊ देखावत बाटे। देखो आवत ही कि अउतई नाई ही, अकेले अकेले बनाए के ठोकिहैं बजइहैं खइहैं नून रोटी तब पता चली। लेकिन बहिनी बड़की जिज्जी नीको किहिन बाटे, यह बहुत मोटका का अपने सर पर चढ़ाए रहे, वह मोटकी सर पर चढ़ के नाचिस तब पता चला है, एकदम डरपोक रहे डरपोक, भीगी बिल्ली बना रहत रहे। लेकिन हमरे समझ में नाई आवत है इनके इतना हिम्मत कहाँ से आई गवा, इनके हिम्मत नाई रहा कि हाँ मेहरारू से बात कइ लिए नाई, कौनो चीज मांग लिए नाई और कौनो प्रकार के खाना कहे कि बनाए डारो खाई लिया जाए, इनके इतना हिम्मत नाई रही, हिम्मतिया कहाँ से आवा? चलो बहिनी जाइत बाटे, आयन नहा, इनके सबके झगड़ा भा है तो हमसे का लेना देना है भाई। वीडियो देखने वाले दोस्त लोग, आज की कॉमेडी वीडियो आप लोग को कैसी लगी, अच्छी लगी हो तो जरूर लाइक कर दीजिए आप लोग, और हमारे चैनल का नाम है सालू मोदी कार्टून कॉमेडी चैनल, आप लोग जरूर सब्सक्राइब कर लीजिए। दोस्तों, तबीयत खराब होने के वजह से आवाज़ में कुछ मोटा मोटा भारीपना है, तो इसीलिए इसके लिए माफ़ी चाहती हूँ। और मेरे प्यारे प्यारे दोस्तों, ऐसे ही सालू बहिनी पर अपना प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखने। तो दोस्तों, आप लोग फुल वीडियो वॉच करिएगा, तभी आपको समझ में आएगा कि कॉमेडी वीडियो की कहानी क्या है। तो दोस्तों, आज वैसे भी आज कहानी कॉमेडी वाला ही है और इमोशनल स्टोरी नहीं है। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, आशा करती हूँ कि आज की स्टोरी आप लोग को बहुत ही पसंद आएगा और आप लोग भर भर के कमेंट करेंगे, भर भर के लाइक करेंगे। तो दोस्तों, ये प्यार और दुलार, ये आशीर्वाद आप लोग का ऐसे ही बना रहे। तो दोस्तों, तहे दिल से धन्यवाद। और जितने भाई बहन मेरे कमेंट करते हैं, उन सभी भाई बहनों को कमेंट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, ऐसे ही प्यारा प्यारा कमेंट करते रहिए आप लोग, ऐसे प्यार और दुलार हम पे अपना बरसाइए। और दोस्तों, आशा करती हूँ कि इस वीडियो पे बहुत सारा प्यार मिलेगा और बहुत सारा दुलार मिलेगा। तो दोस्तों, फिर मिलिए सालू बहिनी एक नवा कहानी के साथ, नए कॉमेडी के साथ। तो दोस्तों, बाय बाय, जय माता दी। आप लोग हमेशा अपने जीवन में खुश रहिए और आपके फूलों की बगिया हमेशा महकती रहे। दोस्तों, यह मोटका जिज्जी आप लोग से प्रार्थना करत ही। तो फिर मिलिए एक नवा कहानी के साथ। बाय बाय दोस्तों, जय माता दी।